घरही मा मंदिर बनाइब, तीरथ हम कबहूँ न जाइब। घरही मा मंदिर बनाइब, तीरथ हम कबहूँ न जाइब। घरही मा मंदिर बनाइब, तीरथ हम कबहूँ न जाइब। सास का अपने गौरा बनइबे, सास का अपने गौरा बनइबे, ससुर का शंकर बनाइब, तीरथ हम कबहूँ न जाइब। घरही मा मंदिर बनाइब, तीरथ हम कबहूँ न जाइब। देवरू का अपने लक्ष्मण बनइबे, देवरू का अपने लक्ष्मण बनउबे, रामचंद्र पिया का बनाइब, तीरथ हम कबहूँ न जाइब। घरही मा मंदिर बनाइब, तीरथ हम कबहूँ न जाइब। घरही मा मंदिर बनइबे, तीरथ हम कबहूँ न जइबे। घरही मा मंदिर बनइबे, तीरथ हम कबहूँ न जइबे। अरे बड़की जिज्जी, बहुत बढ़िया गौनई करत अहा। तोरे सौन गौनई ना सुनो, धान काटत जा तोरे सौन। हाँ, जल्दी जल्दी काट डारो धान, आज सब कट जाए के चाही। हे बड़की अम्मा, तब तक दे दियो, एकाध पूरी खाए ली हम। तो और जरत रहत है हैया काटू, हैं? पहले धान कटे दियो तो अब्बे दियबे फिर, जौन तोरे हमेशा आग लाग रहत है, बैठा रहा चुपचाप मार के। अबहिनी तोरे सबन काटत जा हो हाली हाली। हो देखा चकुराही के सब काट पीट के सब चला गइन, हैं? कितना 2-2.5 बीघा ले खेत रहा है, दुइये तीन जनी रही, काट कूट के चली गइन। तोरे सबन जतने मनई अहा वतने नाई सरियात बा तोरे सबन से, हैं? नहीं तो चार पाँच, छः छः, सात सात जनी अहा तौने प नाई सरियात बाटे। अरे तो बड़की अम्मा, अगर घरा बनाए होतू तो सही रहा है, अब तो यहीं बनावत अहा तो सब निहुर निहुर पुड़िये ताकत हुइहैं, का हुआँ धान काटे में थोड़ी ना जीव लागे, हैं? महकत बा वैसे नकुना पले जात बा, गरमे गरम दुइ ठू खाए के मिल जाए। करत हऊ ए भट्ठा धरऊ ए, हमरे सबन निहुर निहुर धान नाई, पुड़िया तहार नाई लखत है, ठीक है, धान काटत है धान, पुड़िया पुड़िया जौन करे है, तोरे ज्यादा हप्पन घेरे रहत, तू बैठा है जौन नहीं छकाए, एक पुड़िया हर से हर न गिर पावे, जौन गिरे हमरे हिस्सा में करत हऊ। ए बड़की अम्मा, आज देखो हमार फुलगेना साड़ी में कितना नीक लागत है ना, कहतो तो एकाध पूड़ी ले जाके दे दी चुप्पे में। हाँ, बहुर काटू नहीं के, फुलगेनवा वाला बड़ा बनाए हैं। बे, मारब तू का सही होइ जाबा। काटे दिया बहिन, जब तक काटत हैं सब जनी हैं। अब एक जनी बैठी है, तब सब जनी बैठ जइहैं। ले ले। बड़की अम्मा, बड़के बप्पा नाई देखात हैं खेतवा में। काव कही तोहरे बड़के बप्पा पो भैया, काव कही? उनका निबहुर काटू का सुबरवे कहो चले आया, चले आयो, लेकिन आए बहिन तक देखाए नाई पड़िन। कहो दूध दुही के एकरी बाद धई के चला आयो, आउब तो धिकाऊ बुकाऊ, हैं? लेकिन देखो ई जून होई गए, 10 बजे जात हैं, सुबरही आयो सबका लइके, लेकिन अबहिन तक खेते के मेड़े ले नाई देखाए पड़े वही निबहुर काटू। का करी, उनसे तो हम कचाई गए हई। अब एका बनावत हई, नहीं तो अब्बे चली जाइत, अब एका छोड़ के जाइत नाई सकी थी ना। बड़की अम्मा, घरा हुइहैं तब चलाइहैं बड़के बप्पा ना, वहीं हर बार घुमइन से ना फुर्सत पइहैं, दुहे हुइहैं, दुहे हुइहैं, नहीं तब जाए को तुहिन का करे के पड़ी। आज ना दुहे हुइहैं अगर भैंस गाय ना, तो आज उनका हम रेती में डारब। हाँ, काव का कह के गोड़ कैली, बे अगर देखी थे, बे आज उनका तो हम बताऊ। उनका बड़की अम्मा के कह दी थी खेतवा में का कुल बनावे बनावे का? अरे भैया, वनही कहे, वनही तोहार बड़के बप्पा, और के कहिस? कहिन कि हियाँ बनैबू तो सराय जाई, अ हुआँ बनैबू गरमे गरम तो खावा जाई, अब ऐसे कटी जाई खाए पी के वहीं खेतन में, आवे जाए के ना पड़ी, अबहिन तक देखाई नहीं पड़े। अरे बस करो, बस करो बड़की अम्मा, बस करो। अब हम जान गए काहे नाई खेते आइन। वो एकरे मारे नाई आइन खेते कि घरे हइन तो घूमत हुइहैं हर बार, आ तोका पठे दिन खेते में, अब केहू बोले वाला उनका हइये नहीं बा, तो घूमिए ना आए। घूमे दियो ये भैया, घूमे दियो उनका। अब्बे चली तब आज बताई थी, अब्बे चली थी घरे ना तब बताई थी उनका, उनका बढ़िया से हम खवाई दिया फिर। ए बड़की अम्मा, घूमे वाली बात ना है, घुमहिन ले ना बा बड़की अम्मा। आज पचुआव काकी के धान ढोए जात बा, अब पचहा काकी हैं अकेले। तो का तो, अब अकेले हैं मैं, तो धान उठाए पइहैं ना बोझ अकेले, उन्हीं के उठवावत होइहैं बोझ वोझ, ढोवावत होइहैं धान। ढोवावे दे भैया, ढोवावे दे। आज उनके बताई थी हम, आज उनका यस हाल बनाई दियब ना कि मैं बोझ उठावे के काबिल ना रह जइहैं। बोझ उठावे के तो बतिये छोड़ दिया ना, मैं सड़क पे चले के काबिल ना रह जइहैं। आवे दियो उनका, बताई थी हम। नहीं तब घरे चलत हई ना, अबहिन न मिलिहैं, रत सजवक तो मिलबे करिहैं, तब बताई थी। घरे के एक्को टहल करे के ना कहा इनका, बस बहिनी दीदी चार जनी केहू हंस बोल दिए तो ओकरे ताईं जीव जान छिरिक डरिहैं। आपन काम इनका काम नाई जनात है, दूसरे काम इनका ज्यादा जनात है। चले दियो, बताई थे इनका दहिजरू का पूत का। अबहीं तक तू इहे करती अहा? अबहीं तोहार बन नाय भवा, इहे करे आए रहो खेते में। हम तो सोची कट वटी गए। छानो दिन भर पूड़ी, अब तक कटाई ली होते तो कुछ कट ना गए हुअत। आई गया तू, आई गया। अब तक पहिलवा आई गए होता तू, तब तो कटाई ना लिया होता धनवा थोर थार, लेकिन तोहार आवे के जून हुआ तब ना। घरे से निकरे के मनई ना कहे तो का कहबा धनवा कटाई लिया हुआ तू, ई काम ना आटे जवन करत हई। ए तो बड़की अम्मा, तब आए गए होतन बड़के बप्पा ना, जब घरा हुअतिन, अब केहू कामे लाग रहा होइहैं, तो छोड़ के आवे के थोड़ी ना मन करत रहा होए। कामे सारे, केकरे कामे लाग रहे हैं? सारे नहीं के, तुका खाए लियो खाना, पानी तुका दियब ना एक्को, ना हाथे धोए के दियब ना पियइन का, देखी तू काउ करत है फिर। पनिये बहुत ढेर लाए है, जवन न दिया बा, आधा देखाता है, का जानी कहाँ आवत रहे, कौने मेड़े डाँड़ी। अरे लाए रहे हो पूरा, लेकिन छलक गा है। अरे हमका तो ई बतावा, इतनी देर तू रहा कहाँ? अरे अब का बताई, गई भैंसिया के दुहे ना, उतने में आइ गवा सुखवा। अब कहिस भैया चलो अकेले ढुए ना पाउब, चलो बोझवा ढवाई लियो। तो हम कहेन कि चला चल ली यार, अब अकेले कैसे उठाए पावत। तो कहिन भैया रुक जा बनाई ली, तो का कहथिन आपन चली तो ढोवाई ली। तो हम कहेन बनाई लिया, फिर बनावे लागू, आपन बनाइस बनाइस, तब गयो फिर ढोवावे लइके सुखवा के साथे। अहीं, कहाँ गई सुखियाइन? अरे, उ डंडौला वाले खेतवा पर निरावत उरावत रही, वही दिना जानो भीज ऊज के, और जुकाम बुखार ओकरे धइ लिहे बाटे, परी बा खटिया पे। वैसे ओकर कुछ तबियत ठीक नाहीं है। अच्छा, चला ठीक है, पानी उतारो, चलो सबही खाए लिया जाओ। नहीं दियो, सब जने खाए पिए, वो बनाए रहा सुखवा पकौड़ी उकौड़ी, हम लिहउँ खाए। और अब चलत हई हम, तब तक बोझ वोझ बान्हब उधर के, अब आपन तब तक तो सुन खाए पी ले जा, तब फिर आपन ढोवा जाए। ठीक बा, जा फिर। अरे कम से कम जस शरीरिया देखे होतू वैसे बोझवा बांधे होतिउ। जतना हमार बोझवा बा उतने तोहरो बा, ठीक बा? हमार तोहार बोझवा बराबर है, तुहका जवन ज्यादा गंभीर लागत है। ऊपर से हम उतना बनइबो खवइबो करें सबका, ऊपर से बोझवा ढोवत है, उतना तुहका ज्यादा लागत है। सोनी झगड़ा लड़ाई करत रहा, हम जात है जल्दी जल्दी दौड़ के। अब इहे तना धोए उठे, एकरी बाद का कहतिन जाई तंची बाजार उजार ले घूम टहर आई। आज पूरा खेत का ढोए उठे के चाही, तब बाजार और हाट करे बादी में, ठीक है? जब तक पूरा धोए ना उठे तब तक कहूँ जाए के नाहीं बाटे। बहुत घुमंडा काट लिहो, अब तुहका घुमंडा काटे के ताईं हम छोड़ब ना छुट्टा साँड़। ए बड़की जिज्जी, जल्दी जल्दी चला, जल्दी जल्दी चला बड़की जिज्जी, बादर घिरात है, पानी आवत है। बहिनी चलत है, चलत है, जल्दी जल्दी बहिन, कपड़ा उपड़ा फैलाई दादा, उतार उतार के धरे बा, नाहीं सब भीज जाई। भगवान यही में गरुआए गए हैं। जी दाई, जल्दी जल्दी चला। हमें बजरिया जाए देबू कि ना? तोहरे अँखिया अँखिया से कम देखात है कि तोहरे बुद्धिये कम बा, एकदम पगलियटा है तू। इधर बादर घेरत बा, कम से कम धान खेते में से ढोए के सिवाने में तो धई दियो, ना हुए पन्नी पुलिस ढाँक दे, बरसे बुनिया लागे। इतना मेहनत करे है, कुल धान बर्बाद होइ जाई कि ना, आवा किन चला जाई कि ना, इतना बुद्धि तोहर काम नाहीं करत बा। जब घर में ना रहे तो बजरिया से कितना ले आइबा तू? चलो दादा, चलो, बेइज्जती ना करो चार मेहरारू के सामने। बहुत बेइज्जती होइ जात, बहुत बेइज्जती होइ जात, जौन तोहार बहुत ज्यादा इज्जतिया बा ना, हमारा तोहार बेइज्जतियो ज्यादा हुअत है। जिज्जी चले रहा, चला रहा जल्दी जल्दी जिज्जी। हाँ बहिनी, चलत हई, चलत हई बहिनी, जल्दी जल्दी चलत हई बहिनी। कंडी वंडी सब फैलाई, लकड़ी फैलाई ही, का बनाई अगर भीज जाए तो सब लगा के बना बना के हमका ला फैला दे, नीचे घाम लाग जाए आपन, वही हमारा फैला दे छते पे। ओका कुल टारे हुई हैं, कुछ ना करे हुई हैं, वह सिर्फ भैंस और गाय दो ठी दुहे में इनका इतना जून होई गवा, या लोटा पानी लावे में इतना टाइम लग गवा। जा कहूँ और कुछ करे के रहा हुआ तो और ज्यादा। हटाए उटाए है कंडिया वंडिया? कुछ हटाए वटाए नाही, हमका उगता ना, हम कुछ करे वरे नाही, चलो जल्दी जल्दी अपन हटाओ वटाओ। त तू हटैबा, तू का करे हटैबा? तू हटैबा त तोहरे हाथे में लाग जाए ना कुछ ना कुछ। दादा, हमसे ना उगता तो ना हटायो, अब घाम रहा है, अब बादर होइ गए, चला अब हटवाई लिया। जल्दी जल्दी वका भरा कंडी वंडी तब तक।